अरे भैया, ई फूल लेके कहाँ जात हो? दीदी, ई फूल बिछाउब ना दुल्हन दुल्हा के स्वागत के लिए। बारात वहाँ से निकल गए बाटे, फोन आए रहा, माता जी कही है कि फूल से पूरा आंगन सजाई दियो। अच्छा, तो हमरे भैया भौजी के स्वागत में ई गेना के फूल सजाइबा, हैं? 2 दिन पहले तुसे बताए रहे ना कि गुलाब के फूल से सजाए, तो ई गेना के फूल कहाँ लेके जाते हो? अरे दीदी, हमें सब याद बाटे आप का कह रहे हो, लेकिन जानत हो ना, ऐसा एक शादी का माहौल चलत बाटे, तो गुलाब के फूल मिलब बहुत मुश्किल है। यही नाते नाहीं मिल पाए, तो यही नाते ई गेना के फूल लेके आए है। 2 दिन पहले बताए रहन, आज थोड़ी ना 1 घंटा पहले बतावत ही, जौन बंदोबस्त नहीं कर पायो है, हैं? अरे, अरे बिटिया, जाए तो नाहीं मिलत बाटे तो गेना के फूल से ही स्वागत कर लियो अपने भौजाई का। जाए, जब नाहीं मिलत बा बेचारा तो कहाँ से ले आवे? मम्मी, नानी, मामा आइ गइन मामी के लइके। कहाँ पहुँचिन बाबू तोरे मामा, तोरे मामी के लइके? बस 2 मिनट लागी नानी। लियो, भैया आइ गइन भौजी के लइके। अबहिन तक सूता रहिन, नहीं कि 1 घंटा पहले सजाए दी फूल उल से, तो आहिन जब जानत हिन कि अब आइ गइन तब आहिन सजावे। ले जाओ, अब इहो नहीं सजावे के बाटे, हटाओ। गुलाब का फूल नहीं तो कुछ नहीं, हटाओ। ठीक है दीदी, जैसे आप लोग का मर्जी। बिटिया हो, अड़हुल का फूल और लोटवा जाओ ले आओ दुल्हनिया के परछे खती। जा, गुस्सा ना करो, जौन होइगा तौन होइगा, जाओ। ठीक है अम्मा। तो बहिनी दीदी लोग, ई हमार ललका बिटिया, जौन ससुरारी में कम, नैहरे में ज्यादा रहत ही। ललका बिटिया हमार ना अपने भाई के शादी में एकदम परेशान होई गए। हाँ, बहुत खुश, बहुत खुश बाटी। ओकरे भाई का आखिर एकलौता भाई के शादी बाटे तो खुश नाहीं रही? बहुत खुश ही, बहुत नाचिस, कूदिस, कूद कूद काम किहिस, बहुत हमार बिटिया खुश बाय। चल आई जल्दी से आवा, नहीं तो दुल्हन दुल्हा एक खड़ा हो जइहें तब नाहीं ठीक बाय। ले आ बिटिया जल्दी से अड़हुल फुलवा और लोटवा। अम्मा लाई थे। आओ, आओ, हमरे घर का इकलौती बहू रानी, ई घर में तहार स्वागत है। अरे चाची, पतोह तो बड़े सुंदर लइके आई हूँ। सकल सूरत, फेस कटिंग बहुत नीक लागत है। बहुत सुंदर भौजाई आई हमरे पड़ोस में। अरे हाँ, सुंदर तो हई, लेकिन अब कलेस ना मचावे, घर में शांति बनाई के रखे तो जानो पतोह नीक बाय, नहीं तो आजकल का पतोह उते घर में आपन कला देखावत ही। एक तो भाई इनके एकलौता बेटवा बाटे, इहो नहीं है कि एक ठू मनबढ़नी कर गए तो दूसर की ठीक रही। हाँ आंटी जी, जैसा आप बोला जात है ना, ओमहा में कि हम लड़की नाई है, हम अपने परिवार के खूब अच्छे से ख्याल रखब और कौनो शिकायत के मौका नाई दियब। ऐसा ही चाही दुल्हन, और यह चाही जैसे बोलत बाटू, कौनो बहुत बड़ा फैमिली नाई बाटे कि देवराना जेठाना है, झगड़ा बवाल होई, कामे बूते खरती, पहिने ओढ़े खरती और जलन भावना केहू के प्रति रही। हमार छोटा परिवार बाटे, अब तोहरे ही ले बाटे जौन बाटे। हाँ, तू ही घर का रानी हो, तू ही घर का महारानी हो, बनैबू तहार हो, बिगड़बू तहार हो। अब तू ही का अच्छे से रहे के बा, संभारे के बाटे दुल्हन, तो समझदारी से रहियो। आस पड़ोस के लोग मजा ना ले पावे कि फलाने घरे देखो तू तू मैं मैं हुआ था पतोहिया का आवे से। तो ऐसन कुछ ना किहू दुल्हन, हमार नकिया पुछिया ना काटियो, अपन इज्जतिया बनाए रहियो और हमरो बनाए रहियो। अब बिल्कुल टेंशन ना लो सासू अम्मा, आपके इज्जत बना रही। भौजी, हमसे जलन भावना ना रखियो, काहे कि ज्यादा कह के हम यही रहबे, कोनो तकलीफ तो नहीं बना तू है? ए ननद रानी तो रह रह के कतना रही है, शादी ब्याह होई के बाद तो 10 से 15 दिन बहुत होई जाई, तो 1 महीना, ऐसे ज्यादा थोड़ी ना रही है, तो कौन हमें तकलीफ होई? अब भौजी, बोला तो नहीं हो, तुम्हें दिक्कत बा का हम यहाँ पे रहब तो? ननद रानी हमार मन लेती हो, ऐसन कोनो बात नहीं, हमें कोनो दिक्कत नहीं होई। नहीं नबेली है ना दुल्हन, ई सब तुम्हें मालूम नहीं बाटे कि तहार ननद यहाँ पे खूंटा गाड़ के रहा थी, ससुरारी में कम और नैहरे में ज्यादा। अबहिन तुम्हें का लागत बाटे कि आई शादी में तो शादी बाद चली जइहें? जइहें नहीं, लेकिन क्या कहा जाए दुल्हन का, अब उ तो बाद में धीरे धीरे पते चल जाई। माँ हो, कब से भैया भौजी खड़ा हइन, गोड़ ओड़ पिराए लाग होई भौजी के। ले चलो परछ ओरछ के जल्दी से उनका कमरा में बैठा उठा आई, अपन आराम आराम कराए। बिटिया सही कहती हो। चलो, मेहमान तो आधा अधूरा सब चला गए बाटे, बस दू चार जने हइन और हमार ननद रानी हइन। अब कितना दिन रही है सब है, 1-2 दिन में सब है चला जाई, घर खाली हो जाई, फिर हम, हमार सास ससुर और हमरे स्वामी। कान कहाँ रह गई निनाई की, चली अब कमरा में अपने, हमार मेहरारू इंतजार करत होई, है नहीं तो। जब से आई तब से ई कमरा में मेहमान सब लेडीज लोग हजो हज भरी रही, आ सबके नजर हमरे ही ऊपर रहा, टुकुर टुकुर सब हमही के ताकत रहा, आ हम नजर उठाई के नहीं हेर नाई पावत रहन कि कहाँ है उन्हें देख लियई। हमार तो आँख तरसी गई उन्हें देखे खाती। अब जल्दी से आवे कमरा में, उन्हें भर नजर देख ली आ खूब बात करब आज उनसे। हाँ, देखो ना, हम कब से इंतजार करी थे, हमार नजर वही दरवाजे पे बाय कि कब खुले दरवाजा और हमार स्वामी आवे। मामी, मामी, आज हम तोरे लगे सूतब। अरे बेटा, यहाँ पे कैसे आप सोइबो? कुछ ना जानतन मामी, हमें तोरे लगे सूते का। हाँ, हाँ, ठीक है रोहन बेटा, आज मामा मामी के बीच में ही सूतो तू। अरे स्वामी, ई सुनत हो मलकिन, अब सुते कहत बा बच्चा तो सुते दियो ना, कौन तकलीफ बा? तुम्हें कौनो दिक्कत है का? नहीं, कौनो दिक्कत नहीं है। ठीक है, आप लोग सुतो, हम कपड़ा बदल के आइत है। हाँ, हाँ, ठीक है। हमरे ननद रानी के आपन बच्चा हेरे के नाई चाही कि कहाँ गए, कहाँ नाई गए, हैं? कैसन आई के हमरे मियाँ बीबी के बीच में कबाब में हड्डी बन के पसरी गईन। के जाने शादी ब्याह के उ रहा, थकी हुए, सोई गए हुए, जाए दो, ठीक बाटे। आज तो बच्चा जिदियान बाटे, तो सोई जात बा तो सोई जाए। बिहान से फिर अपने मम्मी लगे सूती, तब हम बोल बतुआई लेब अपने स्वामी से। चली हम सोई जाई, थक गए हैं बहुत। 10 दिन बाद। या दुलहिन, हमरे ख्याल नाई बाटे, तूसे कहे रहन कि सब नात रिश्तेदार जाए लगी हैं, तो जौन गिफ्ट तुहे देखाए रहन कि कुल गिफ्ट दई दिहू जे जाए लागी जैसन, तो दिहे रहू सबके दुलहिन? हाँ सासू अम्मा, आप जैसे जेका बताए रहो, हम सबके गिफ्ट दई दिए रहन, केहू खाली हाथ नाई गा है। बस खाली बस ललका जीजी का गिफ्ट रहि गा बाटे, वो जब जइहें तब उन्हू का दे उठी, उनका गिफ्ट साइड में रखा है। वैसे ललका जीजी, नंदोई जी कब आवत हिन आपका आने, हैं? उनका मन नाई लागत होई, बहुत मन मार के होइहें। कब तक अइहें नंदोई? अरे मोरे मैया हो, अब हमरे नैहरे में हमार ठिकाना नाई है। अरे बिटिया, काहे रोवत है? ऐसे काहे बोलत है? का रे अम्मा, तोरे नाई सुनाई पड़त बाटे कि भौजी का बोलत ही, का सुनावत ही? आय रोई ना उनके बतिया सुन के त का नाची? डीजे लगवाए है का नाची? हे रोहना दहिजरक पुतवा, चल, चल अपने बाप के घरे चल। छोड़ दे थरिया, हरदम लइका बैठा रहते खाए करती। अब ना यहाँ पे आवे के बाटे, कौनो जरूरत नाई है, चल पापा के घरे। अब अपने लोग के यहाँ पे ठिकाना नाई बाटे रे। नाई मम्मी, हम नाई जाबे पापा घरे। पापा घरे इतना अच्छा अच्छा खाना नाई मिलता। अपना नीक नीक नाई बनौती हूँ। मम्मी हमें नीक नीक खाना बनाए बनाती आवत ही, हम नाई जाबे पापा घरे, हाँ। हम नाई जाबे मम्मी। अब्बा उठाए पटका छितराए जाबो, दहिजरू पूतू नाई काई, तुहे नीक नीक हम नाई बनाए के खियाउतन। थरिया चाटे आए बाटे मामा किहाँ, हैं? बिहान का उहो तोर मामी सुनाई दिहैं कि महतारी पूता बैठ के हमरे किहाँ थरिया चाटत रहो। त हमें नाई सुने के बाटे। चल रोहिता, चल। अरे बिटिया, ई कुल का बोलत बाटे? ते कहत रहे कि अब की बेटवा के नमवा यहीं लिखाई जावे पढ़ी, ते कहत कि अब जाए का? ई कैसन बात करत है दुई मुँहा वाला? अरे अम्मा, तब के बात कुछ और रहा। अब तोहरे घर के मलकिन पुरखिन के और होई गे बाटे। त हम नाई रह सकतन कि अभी हन के ताना बोली सुनी रोज रोज के। हमें नाई रहे के बाटे रे अम्मा, हम जाइत अपने भतारे किहाँ। नून रोटी खाबे, सुखे रहा, भूखे मर जाबे, लेकिन यहाँ नाई आइब। हाँ। अरे मोरे मैया, का वैसन बोल दिहन हम जौन ललका जीजी के इतना बुरा लग गए? हैं? हम तो कुछ बोलबो नाई किहन, मजाक किहन है कि नंदोई जी कब अइहैं। अब हमार नैहर हमार नाई रह गए, सब खत्म होई गए रे मोरे मैया। अरे मोरे दादा हो, हमार बाप, महतारी, हमार भाई, अब हमार नाई रह गइन, सब पराया होई गए। अरे अम्मा, ई दीदी कैसन रोवत बाटी? का भय? अरे बेटवा, अब का बताई तोहरे दीदी का, तोहरे मेहरारू के बात बुरा लाग गए। हे दीदी, बताओ हमें, हमें बताओ का बोलिस मलकिनिया? इनका हम जबान खींच लियाई, ऐसे कैसे बोल दी हमरे दीदी का, हमरे दीदी बुरा लग गा, का बोल दी? अरे भाई, अब का बताई, करेजा हमार फाटी गा भौजी के बात सुनी का। आज तक अपना कभो नाई पूछे कि दीदी कहिया जाबे, जीजा कब आवत ही नाने। अम्मा नाई पूछित, बप्पा नाई पूछिन। यन्ने 10 दिन नाई भय आए, इनका मूड़ गड़ुआए लाग हमसे भैया। ये पूछत ही कहिया जाबू, जीजा कहिया आवत ही नाने। अरे मोरे भैया। का रे हे, तोरे इतना हिम्मत, ते हमरे दीदी से पूछत है कहिया जाबू, हैं? तोका ज्यादा तकलीफ बाटे ना, त ते चली जा, लेकिन हमार बहिन यहाँ से कहूँ नाई जाई, समझे कि नाई? हाँ, हाँ, अरे स्वामी, दीदी जौन समझत हिन, गलत समझत हिन। हमार कहे के उ इरादा नाई रहा। हम तो मजाक करत रहन। अरे मोरे भैया, काहे मारत है? हमार कौन गलती है? मजाक का सूझा बा तोहरे? आइंदा हमरे बहिन से ना ऐसन कोनो मजाक किहू ना, त हमसे बुरा के होई नाई। अबहिन त खाली थप्पड़े मार के तुम्हें छोड़ दीत है। कान खोल के सुन ले, हमार बहिन जब तक ओकर मन चाही तब तक यहाँ पे रही, और तुम्हें ज्यादा तकलीफ बाटे ना त ते चली जा, हमें कौनो फर्क नाई पड़े वाला है। लेकिन हमरे बहिन के साथे ऐसन कोनो मजाक किहू और आइंदा कबो बोलू कि चल चली जाओ, कहिया जाबू, तब देख लू तोहर का हम खैर करी था। दीदी हो, तुहें कहूँ जाए का जरूरत नाहीं बाटे, जब तक मन कहे तब तक तू यहीं रहो। और तू कहत रहो ना रोहन का एडमिशन करावे का बाटे, तो हम स्कूल में बात कइ के आई, बिहान ओकर एडमिशन करावे का, यहीं से स्कूले जाई और यहीं से पढ़ी, अपनो यहीं रहे का बाटे। टेंशन ना लियो और केहू का बाती पे ध्यान ना दियो, केहू हुए नाहीं। दूसरे घर का आए के लड़की के ओकर बात सुनत बाटियो, हमरे सब नाहीं कुछ कहत है ना। ठीक है भैया, जैसा कहबो वैसा करबै। हम पापा घरे नाहीं जाब, हम मामा मामी घरे रहब, मामी के हाथ के बनावा खाबै, मामा मामी के बीच में सइबै, हम यहाँ पे खूब मजा करबै। हाँ, हाँ, हमार भांजा, तू मामा मामी के बीच में सुताओ, और मामी के हाथ से जौन तुहें खाए का बाटे, बनवाए बनवाए खावा करो। और जब तो मामी मना करिए ना, तो हमसे बतायो, तब इन्हें हम अच्छे से बनाई। ठीक है मामा। अच्छा अम्मा, दीदी, हम चली था ऑफिस, अगर जो तनको भी चूं चां करिए ना, तो हमें बतायो, तब आई उनका शाम का हम अच्छे से खबर लिया। ठीक है भैया। अरे दादा रे दादा, यहाँ पे हमार तो बतिया बोला बपा रहा है। का बोल दिया जौन हमें मार खिया दिहन सवेरे सवेरे। अरे मोरे मैया रे। 2 महीने बाद। देखा जा बहिन जी, यह कुल हुआ सड़िया, आप लोग का पसंद हो तो ले लियो यही में से। चाचा, हौ जौन किनरवा में लाल कलर के सड़िया बाटे, उ तनी देखाओ तो। बहुत बढ़िया साड़ी पसंद करा गया है बिटिया, रुको देखाई था। हाँ बिटिया, देखा, बहुत बढ़िया साड़ी पसंद किए हो, आजकल ई बहुत चला बाटे, नया फैशन निकला है एकर। हाँ, इसे तो हम हेरत रहन, बहुत सुंदर साड़ी है। कितने बाटे ई सड़िया चाचा? ज्यादा महंगा नाहीं बाटे बिटिया, 5000 का बाटे, 5000 का है। 5000 का है? मने हमरे ही सब ठगिंग मिली है चाचा, तनी भाव से लगाई दो, दई दो, पसंद आई के बाटे, ई नाते भौवा बढ़ाई दिए हो का? ए नाई, कौनो आज का नवाई थोड़ी ना लिया था, जौन भाव बढ़ाई दिया भाई, एकदम बढ़िया भाव पे लगाए है, कुछ मिली नाई हमें, आप लोग का थोक का दाम पे दी था। अरे भैया, अब हमरे घर में देखा तो एक नंबर और बाढ़ी गा है, तो अब हमें एक ठो दुई ठो नाई लेवे के पड़ी, पतोहियो खत्ती तो लेवे के पड़ी, हिसाब से लगाई लो बिटिया, हमरे पसंद आई के बाटे तो दई दियो। हाँ चाचा, 5000 नहीं, 4000 दिया भाई, हाँ दई दियो। ठीक है बाटे बाप, हमेशा कस्टमर हो का चिक चिक करी, ठीक है तब ले लियो। दुल्हन, तू का जौन लियो, ले लियो अपने बजट में। मैं ये हरियरका वाला सड़िया नीक लागत है। कितने बा चाचा? ये वाला सड़िया कितने का है? बिटिया, इहो 5000 का बाटे, इहो नया भी निकला है ना, और कपड़ा पड़ा भी एकर बहुत बढ़िया है। शोरूम में आने जाबो ना तो 6-7 हजार का नीचे नहीं मिली, हम तो 5000 का दी था। अरे भाभी, इतना महंगा का करबू साड़ी? वो जौन हल्का हल्का देखो दुई ठो बाटे, वहाँ में से ले लो कौनो, अपने बजट में रहो। इतना पैसा खर्चा करइबू तब तो हमरे भैया के रोड पे ले आइबू। हाँ, हाँ दुल्हन, इतना महंगा साड़ी का करबू? एक दाई दू दाई पहनबू, ओकरे बाद बक्सा में सिजबू। हल्का साड़ी रही तो अपन डेली यूज के लिए भी निकाल लेबू। कौन जरूरी बाटे 4-4, 5-5 हजार का साड़ी लेके बक्सा में धरे का? हाँ, अपन बजट देख के करो दुल्हन। ऐसन बुढ़िया नंदिया हमरे पीछे पड़ी गए हैं कि हम का बताई। हर चीज में टोका टोकी, हर चीज में टोका टोकी, खा पिया पहिना ओढ़े कुल चीज में हम ही खाली लिमिट देखी हैं। ई बूढ़ा का बिटिया जौन लियत बाटी, वो बूढ़ा नाई बोल पाई कि इतना महंगा ना लियो, बक्सा में सिरजबू, एक दुई दाई पहनबू। आ हम पसंद किए ही तो कहत बाटी बक्सा में सिर जाए, का करे कितना महंगा लियत बाटू, अपने बजट में लियो। बूढ़ा का हमरे ही दाई खाली बिलगात है, बिटिया के दाई नाई बिलगात है। भैया बोल दे तो घर में बवाल हुए। 2 महीना का दिन वराई गा भैया बाबू लोग, कौनो ऐसन दिन नाई हुआ था कि हम ना मार खाई। ई बिटिया महतारी मिलके ना हमें मरवइबे करत हिन, मरवइबे। हाँ नहीं तो। अरे माता जी, पतोहिया पसंद आइगा बाटे तो ले लेवे दियो ना, कौन बात बाटे, 4000, 5000 में आप लोग के का बन बिगड़ जात बा? पसंद आई के पतोहिया तो ले जाए दियो। ए नाई चाचा, कौन जरूरी बाटे इतना महंगा लियावे का है, हैं? अबहिन शादी भय बाटे, वैसे भारी भारी साड़ी इनके पास होई, आखिर में इहो लीहे तो धरे ही रही, जरूरी बाटे पैसा फंसाई के रखे का? नाही ननद रानी, हमें नाई जरूरी बाटे महंगा महंगा साड़ी पहने का। डोलिया कहारिया से तू ही उतरी है, तुहे जरूरी बाटे, तू पहिना ओढ़ाओ। हम लिमिट में रही, तू ना लिमिट में रहो। एक पैसा तो देके तू लेबू नहीं, बूढ़े कुल खरीदवाई ना, लेकिन हमरे नाते ना बूढ़ा का पैसा घट जात है। और तोहा खरीदत हिन 4000, 5000 के तब नाई घटत है, तोहे लड़का का पढ़ावत लिखावत हिन तब नाई घटत है। हम एक ठो साड़ी ले लेब ना तो घटघटी माई धई लेथिन। लिमिट में रहो, लिमिट में रहो, करी हैं। लिया, लिया, तोरे ही खाली दिया शरीर बाटे, 4000, 5000 पहिने का है, हमार थोड़ी ना बाटे। हाँ, भैया कमाई ना, तू ही बेलसाओ, हम क्या हुई उनका, उनका तो हम क्या नहीं हुई ना, दूसरे घर का बिटिया हुई ना, दूसरे घर से आए है, तू तो उनका बहिन हो, तो बेलसाओ उनका कमाई, हमें नहीं जरूरत बाटे, पहिना। बहुत सही किहिस पतोहिया। बताओ, महतारी बिटिया के दिया सकत ही, पतोहे नाहीं दिया सकत ही, कहत ही लिमिट में रहो, लिमिट में रहो, भल किहिस पतोहिया। हाय रे बाप रे बाप, उही सड़िया वाले के समनवा हमन कई इज्जतिया उतार लिहिस। उ का सोचत होई सड़िया वाला कि कौन मेर पतोह बाटे नककटनी, कैसन बाजत बाटी नंदिया से। हाय रे दादा रे दादा, इज्जतिया कुल ले लिहिस हमार। ई कुल का हुआ भौजी, बदतमीजी करती हो? अच्छा, हम बदतमीजी करत हई, हैं? 2 महीना हमें आए का भय, तोहरे लोग हमें नाकी में से चना चबवाई लिहू। नाई बोलत हई, नाई बोलत हई तो कुछ भी, हैं? कुछ भी तोहरे लोग करबू, लेकिन अब बस, बस बहुत होइगा, बर्दाश्त से बाहर होइगा। अरदास करबै। हाँ, यहीं रहिहैं, यहीं, ससुरारी नाहीं जइहैं, नैहर का दाना खइहैं। हमरे कपारे पे भौरी लगइहैं, भौरी, ये हमें मार खियइहैं, तो हम ना सहबै मार, समझू कि नहीं? पहिना वही 4000, 5000 के साड़ी, बहुत देखे ऐसे साड़ी, समझियो? अरे बाप रे बाप, बहुत तेज जबनिया होई गया आज भौजी के। जौन बिलरियन खान म्याऊं, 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 म्याऊं करत आही, आज शेरनी होई गए। कैसन बोलत बाटी दादा, भैया से तो कही के पड़ी अब। मम्मी, हम नाहीं जाबे पापा घरे। मम्मी, रुक जाओ, हमें छोड़ो। अब नाहीं रुक सकतन बाबू, अब तहार मामक घर उहे मामक घर नाहीं रह गए। तहार मामी आई गई। अब तहार मामी नाहीं चाहती कि हमरे सब यहाँ पे रही लाला, तो चला पापा घरे, नून रोटी खावा जाई, भूखा सूता जाई, लेकिन अब मामक घरे नाहीं आवा जाई। माँ बाबू चलो घरे, चला पापा लागे। अब नानी के घर में नाहीं चलत है ना मामा के, अब मामी के घर में चलत है मामी के। तो मामी नाहीं चाहती कि हमरे सब रही, उनका कपार पिरात है हमरे सब के रहे से बाबू। चल, चल जितना करना है तब हमार जनवा चला जाई, अब तो हमार जनवा लेके छोड़बे। ए बिटिया, काहे फथियान बाटी, जाए जाए किए है? बेटवा के नाम लिखा बाटे, स्कूले जात है, आ तू का पढ़ाई छढ़ाई का जात बाटिउ, हैं? अरे रुकी जा, काहे केहू के पाती जाती हो? का बोल दिहिस पतोहिया? जा दे ना, छोड़ दे, तोर भौजाई एक ठुआ बोल दिहिस त बोल दिहिस, जान दो, दिल पे ना लियो बिटिया। नहीं अम्मा, अब नहीं रुक सकतन हम, हम जाई था। अरे दीदी, कहूँ जात है का? मामा, मामा, मम्मी का बोला ना, पापा घरे लेके जाती हमें, कहती पापा घरे चलो। मामी नाहीं अब यहाँ पे हमन के रहे दिया थी मामा। मम्मी समझाओ, हम नाहीं जाबे पापा घरे, हम मामा घर लगे रहबे। नहीं, नहीं बाबू, कहूँ जाए का जरूरत नहीं बाटे, तू मामा के यहाँ ही रहबो। का बे दीदी, का भय, काहे ऐसे जिद किए जाए का? फिर कुछ हमार मेहररुआ बोली सका? अरे भैया, बोली नाहीं है, इज्जतिया उतार लीन इज्जतिया। जौन सड़िया वाला मनैया आवत है, वो सड़िया वाला मनैया धोरिया बैठा रही, वही से मनवा हमार इज्जतिया उतार ली तार मेहरारू। हमरे मुंह पे साड़ी फेंक के चली गए है, चार बात सुनाई के। अरे भैया, जहाँ इज्जत नहीं, वहाँ नहीं रहे के चाही। हमारी इज्जत ले ली ही तहार मेहरारू। मलकिनिया, ए मलकिनिया। जानत हो भैया, कौनो बात रहा नहीं। साड़ी बहुत महंगा पसंद किए रही। हम कहेन कि काहे भैया के पैसा वैसा फूकत ही, उतना मेहनत से हमार भैया कमात है, तो अपने लिमिट में रहो, तनी कम भाव में ले लिया। उहे बोलन है, उतने में हमरे मुँह पे सड़िया फेंक के हमें चार बात सुनाई के वही सड़िया वाले के सामने घर में घुस गए। ए भैया, हमारी इज्जत नाहीं बाटे, हम नाहीं रुक सकतन। दीदी, तोका कहूँ जाए के जरूरत नाहीं बाटे। अब तो केहू घर से जाई ना, तो ई जाई, ई जौन आए बाटी घुघटैया नगदबनी, यका हम भेजब, हम रखबे ना करब यका, यका हम रखब नाहीं, हम आज के आज न खदेरी था। आए रे कि मर गए? का हुए? कैसन ते हमरे दीदी का बेइज्जत किए है उस सड़िया वाले के सामने, हैं? कैसन ते बेइज्जत किए है? तोरे तो नहीं हिम्मत होई गए कि हमरे बहिन के ते बेइज्जत करबे? अच्छा, तो कान भर दी तार दीदी? ज्यादा चपर चपर करबू ना, तब कान फट मारा, बहिर हो जाबू, समझू कि नहीं? छुई के देखाओ, छुई के देखाओ हमें। अब हम बर्दाश्त करे वाली मिसी नहीं है। पकड़ के हथवा ना चरचराई के तूर देब, जो तो हमरे ऊपर हाथ उठाए हो तो, समझे कि नहीं? हाँ, देखो, कतना इनका हिम्मत होई गा बाटे। रुक जा, तुम्हें बतावत है हम। Don't touch me, समझा? Don't touch me. पकड़ के हथवा ना तूर देब ऐंठ के। हमरो आवत है मारे, लेकिन हमार दादा माई ना ई संस्कार नाई दिहन कि मर्दे के ऊपर हाथ उठाओ। बहुत सहन कइलिहन, अब नाई सहब। तू का हमें छोड़बो? हम तुहें छोड़ित है। हमें तुसे तलाक चाही, तलाक। अब हम ना रहबे तोहरे घर में, ना तोहरे साथे, ना तोहरे माई साथे, ना तोहरे बहिनी के साथे। तू अपने माई और बहिनी के लइके खुश रहो। हाँ, तोहर बहिनी जौन है ना, सब कुछ है ना, तो उन्हीं के लइके रहो, हम ना रहबे। तहार बहिन जौन करे, उ ठीक है। शादीशुदा होइके आपन घर नाई, नैहरे में आइके बैठी, ऊपर से आग लगावत ही, हैं? भाई भौजाई में आग लगावत बाटी, हैं? एक ठो बेटवा बाटे, ओका नाई संभाल पौती। जब से शादी भय बाटे, तब से हमरे और तोहरे बीच में सूतत है, हैं? ई कौन आदत हुए? आपन लड़का नाई संभाल पौती। जो तो कोनो काम हम करी थे तो हमार नुक्स निकारत ही, अब बोल दी थे तो तू से आग लगाए के हमें मार खियावत ही, तब बस, बस, बहुत होई गए। अब हम ना बर्दाश्त करबे और ना तोहरे साथे रहबे। हमें तलाक चाही तो तलाक चाही, और महीने पे महीने खर्चा चाही, बस। अरे दुलहिन, शादी ब्याह गुड्डा गुड़िया का खेल समझे हियो, हैं? तुम्हें चल तलाक चाही, छोटी छोटी बात के लिए ऐसे इतना बड़ा फैसला नहीं हो चाही दुलहिन। दुलहिन ना। तहार, समझियो? तहार सब कुछ तहार वो बिटिया हुए। हाँ, तोहरे बेटवा और तो है, खाली बस अपन बिटिया देखात ही ना, तो लइके रहो तू अपन बिटिया बेटवा। पतोहे का जरूरत नाहीं बाटे तुहेन, तो ना तू राख पइबू, हम जाइत है। तो जा, जा निकल जा, निकल ही लागे निकल। ऐसे कैसे ही लागे निकल जाई, हैं? ऐसे कैसे निकल जाई? हमें हक चाही, हमार दादा माई दहेज दे के बियाह किए हैं, तो हमें 10 लाख रुपया चाही, हमार पूरा सर सामान के 5 लाख रुपया चाही, और महीना महीना पे हमें 50,000 रुपया महीना चाही, हमें कुल चाही, हमें साइन कइ के दियो तलाक पे, तब हम साइन करब और हमार तहार छुट्टी छुट्टा होई। हम ना रहबे तुम्हरे साथे, हम एक हफ्ता तुम्हें टाइम दीत है, तब तक हम यहीं रहब तोरे मुड़ा चढ़ के। रुक जा, तू कहाँ जात हू? रुक जा, तो आई तो बताई तू हम। चल बाबू, चल घर में चल, कहूँ जाए के जरूरत नाहीं बाटे, भैया कहाथिन। अरे बाप रे बाप, मामला तो बहुत गंभीर होई गए, छुट्टी छुट्टा का बात आई गए। हमरे बेटवा पतोहे का अबहिन जिंदगी शुरुआत नाहीं भई, ई तो खत्म होए वाला बाटे। नहीं, नहीं, ऐसे हम नाहीं होए देबै, हम अपन पूरा परिवार बसा बसाया ऐसे बीच उजड़े नाहीं देबै। हाँ, अब हमें कुछ ना कुछ करे का पड़ी। हमार जौन मोटकी बहिनिया बाटी, ओका बुलावे पड़ी। अब उहे कुछ करी। हाँ, बिहान त नाहीं आ पाई रही, गई अपने बेटवा और पतोहे लगे बम्बई, अब आई गा होई, उही का बुलाई थे। अब उहे कुछ करी, हमरे बेटवा पतोहे का सुलह करवाई। हाँ, हम छुट्टी छुट्टा नाहीं करावे दियाबे दादा। चली हम फोन करबे अपने बहिन के लगे, जल्दी से आवे हमार बहिनिया, सब कुछ ठीक कराए। 2 दिन बाद। अरे केहू है घरा में? हैं? केहू देखाते नाहीं बाटे। दीदी, ए दीदी। अरे, मोटका बहिनी, आई गयो? हाँ दीदी, आई गयन। हाय हमार बहिनी, अच्छा किहू जौन हमरे फोनवा करते चली आयो। अब हमार घर उजड़े से बचाई लो, बचाई लो बहिनी। एठू पतुआ हमार आई गए बाटे, मार के कलिया से मचाए बाटी। अब कुछ करो कि हमार घर बसी जाए हमरे बेटवा का। हाँ, हाँ दीदी, टेंशन ना लेते, हम सब कुछ ठीक कइ दिया बाय। दुलहिन, ए दुलहिन, अरे जल्दी आओ, देखो तोहार मौसी सास आए हैं। गोर रखी था मौसी जी। खुश रहा, खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा। देखे ताके में तो सीधी लागत बाटी, ई कैसन हमार दीदी कहत बाटी, कलिया से मचाही, हमें तो नाहीं लागत बाटे। बहुत संस्कारी, बहुत समझदार लौकत बाय। और बताओ मौसी जी, सब कुछ ठीक है? आपके तर तबीयत सब ठीक है ना? हाँ, हाँ दुलहिन, सब कुछ ठीक है, हाल चाल भी ठीक है, हमार तर तबीयत भी ठीक है। पहली बार मिलत है दुलहिन तूसे, लेकिन लागत नाहीं बाटे कि तूसे पहली बार मिली है और मिलत है, ऐसा लागत है कितनी बार मिल चुकी है। हमहू के ऐसा लागत बाटे मौसी जी कि हम आपसे बहुत दाई मिल चुकी है। मौसी जी काहे खड़ी हुआ, आओ ना, आओ बैठो, आओ खटिया बैठो, हम चाय पानी लेके आवत है। अरे मौसी, नमस्ते। खुश रहा, खुश रहा बिटिया। हम तो जब आई थे तब तो कहीं देखा थे लड़की, हैं? तू ससुरारी में दाना पानी नाहीं चलत है, ससुरारी रोटी तूसे नाहीं खवात है का, हैं? मुँह उठाए उठाए हमेशा नैहरे में चली आए रहत हिउ। अरे अब शादी बियाह होई गए तोहरे भाई भौजाई के, त आपन घर दुआर चेतो, तोहरे नैहरे में चेते वाले आई गए, तुहे जरूरी नाहीं बाटे नैहरे में खूंटा गाड़े का है। आई गई मटकनौ, मटकनौ आई गई बोलाए। हमार भैया और हमार अम्मा का नाई तकलीफ बाटे, ये का जनी किए हुए बोले वाला। कुल का देखत हई दीदी, शादी बियाह बिटिया कई दिहू ना, तो ओकर ससुराल वही ओकर घर हुआ था। तो ही हम जब देखी था तब ही रहा थी, हैं? काहे नहीं भेजती हो का अपने घरे दुआरे? अरे बहिनिया, वो का है ना, ओकर परिस्थिति थोड़ा अभी खराब चलत बाटे, ओकर आदमी उतना पैसा कौड़ी नाई कमात है, तो यही नाते हम यहीं राखे, ओकर बेटा वो यहीं पढ़त वढ़त बाटे। और जनते हुए हमार बेटवा अब पढ़ लिख के सरकारी नौकरी करत है, तो कौनो चीज का तकलीफ नाई बाटे। अपने दीदी का बहुत महाबो करत है, तो कहते दीदी कहूँ जाए जरूरत नाई बाटे, यहीं रहो सुख से। ठीक है दीदी, अब का बोली तोहरे सबके घर के मामले के बीच में, तोहरे सबके घर परिवार हो भाई, जैसन समझ में आवे वैसे कराओ। दुलहिन हो, बाहर में तनी हवा चलत बाटे, जूड़ लागत है, अपने कमरा में ले चलो हमें तो, चल के अपन कमरा उमरा दिखाई दो, कैसन तोहार कमरा उमरा तुहार बूढ़ा तुहे दिए हुए हैं, चलो। हाँ, हाँ, मौसी जी, काहे नहीं, चलो, चलो, हमरे कमरा में ही बैठो, चलो। आओ मौसी जी, आओ, आओ बैठो। अरे, ई कैसन केकर लड़का सुता बा तोहरे बेडा पे दुलहिन? ननद रानी के मौसी जी, ननद रानी के लड़का हो सुता है। ई कैसन तोहरे कमरा में सुता बाटे, हैं? ओका और कौनो कमरा वमरा नहीं बाटे, ओकर माइक नहीं सुतावे के चाही? ई तोहरे कमरा में कैसन सुता है? अरे मौसी जी, ई आज का नवाई थोड़ी ना सूता है, ई हमेशा का बाटे, हमेशा का। 2 महीना होई गए शादी के, 2 महीना में हमरे सब जानबे नहीं करतन कि मेहरारू का सुख और मर्दे का सुख का हुआ था। ना बोल पाई, ना बतुआ पाई, ना कुछ। हर रोज आई के बीच में हमरे और उनके सूता था लड़का। का बात करत हो दुलहिन? हाँ मौसी जी, 2 महीना में एको दिन ऐसा नहीं बा है कि लड़का ना सूता हुआ है। आई के बीच में सूता था घुसर के। एकर महतरिया नहीं बोला तो कुछ, ओका नहीं हेर के लेके जाए चाही कि हमार बेटवा लेके जाए अपने लगे सुताई, नया नया शादी ब्याह है बाटे, काहे बीच में कबाब में हड्डी बनाए रही, हैं? सूझत है मौसी जी, नाई सूझत है इनके माई का। अब बोल दिया तो झगड़ा होत है, ई नाते हम कुछ बोलबे नाई करीत। हम आपके का बताई मौसी जी कि का तकलीफ बाटे ई घर में। बताई तो अपने घर के निंदा बाटे, लेकिन कौन जरूरत बाटे, आप नात रिश्तेदार हो, कौन जरूरी बा आपके अपने घर के निंदा करे के? दुलहिन, देखे ताके में तो बहुत समझदार ही, तब काहे इतना कलेश करेलू घर में, हैं? दीदी का हमरे काहे ना टेंशन दिहे बाटिउ? घर का अकेल चौकियल है, अच्छे से समझदारी से रहो, हैं? कोनो टेंशन ना दियो, ई कुल तोहरे तो हुए दुलहिन। कुछ भी हमार नाई हुए मौसी जी, खाली कहे के भर के बाटे, कुछ भी हमार नाई हुए। हमरो अगर जो गलती बाटे ना, तो और भी सबके गलती बाटे। एक हाथे ताली नाई बाजत है मौसी जी, आपो जानत हो। अब कैसे आओ देखो कि नंदी नंदा यहीं पड़ी बाटी अबहिन तक। शादी ब्याह लड़की के होइ जात है तो अपने ससुराल में रहे के चाही, लेकिन नाई, सासू अम्मा अपने बिटिया के ही राखे हिन और ये अपने बहिन के ही राखे हिन। जैसे इनके बहिन थोड़ा बहुत जो जाहू को होथिन तो ये रोक लेथिन, और जो तो हमरे मुँह से कुछ निकल जात है तो तीन पाँच लगाई के बहिन और महतारी मिलके हमें मरुआवत हिन। बताओ मौसी, हम कितना बर्दाश्त करी? हम बर्दाश्त से बाहर होइ गए बाटे। अब तो हम यहाँ तक बोल दिए कि हमें तलाक चाही। एक हफ्ता टाइम दिए ही इनके सबका। सबसे ज्यादा कलेसहिन तो हमारी नंदिया बाटी। इहे अगर जो चली जाए ना यहाँ से तो सब कुछ ठीक होइ जाए, लेकिन ना जइहें और ना हमारे घर वाले उन्हें भेजिहें। मौसी जी, हमरे ये तो साफे कहत बाटिन कि तू चली जाओ, हमें कौनो फर्क नाई पड़े वाला है, लेकिन हमार बहिन कहूँ नाई जाई। त हमहू कह दिन भाई अपने बहिन के लइके रहो और खुश रहो, हमें छोड़ दियो, हम जाइत है। नहीं नहीं दुलहिन, छुट्टी छुट्टा ना कराओ, मन मुटाव बाटे जौन ओका अच्छे से बैठ के बात कइ के अपन सुलह कइ लियो। छुट्टी छुट्टा ना कराओ, गुड्डी गुड़िया का खेल नाई होत है शादी ब्याह, जानियो। बहुत बेइज्जती तोहरा बापो महतारे के होई, आ इहू होई कि दुइयो चार महीना साल भर नाई भय शादी का छुट्टी छुट्टा होत बाय, तो ऐसन कुल नाई बेइज्जती करवाओ। ऐसे भी हम आइ गए है तो सब कुछ हम ठीक कर दिया बाय, समझाइब ना हम तोहरे आदमी के। अरे बूढ़ा के भी समझाइब कि बिटिया का शादी ब्याह कइ दिए बाटू, तो चाहे सुख हो चाहे दुख हो, बिटिया भेजो अपने घरे दुआरे जाए सुख दुख काटाए। ठीक है मौसी जी, आप बैठा जाए, हम चाय वाय बनाए के लेके आवत ही आप खातिर। ठीक है दुलहिन। दीदी तो हमार गिरत ही वैसे सोए जात ही, पनियो नाई केउ धरे बाटे कि रात बिरात पियास लागे, मनई गटई सुखाए तो पी लिया। अब लागत बाटे उठ के हमही के जाए के पड़ी। आई ले आई जग में पानी धई दी मुड़वाड़ी। भाई हम रात बिरात पानी पीत है जब हमार आँख खुलत है तब। कहत हई जा मामा मामी के बीच में सूत, काहे नाई सुनत बाटे रे दहिजरक पुतवा ते? अभी कनचड़िया अपने बेटउआ के डांटत बाटी, हैं? तनी ही खड़ी होइके सुनी, का उनके दिमाग में चलत बा, का कहत ही। ए मम्मी, इतने दिन से तू जौन कहती हम कुल करीत है, लेकिन हम ना जाबा मामा मामी के बीच में सूते। हम तोरे लगे सूतब मम्मी, हम तोरे लगे। अच्छा बेटा, इतना दिन सुने हमार बात, तो कुछ दिन और सुन लियो। जा मामा मामी के बीच में सूती जा, जा, जा माँ बाबू जाओ। वैसे भी तहार मामा मामी अब अलग होए वाला हिन, तहार मामी चली जइहैं ना, तब अपने लोग का बहार आई जाई यहाँ पे, बहार। हाँ। अरे मोरे मैया, एकरे मतलब ई अपने बेटउआ के सिखाए सिखाई ओकरे बीच में मर्द मेहरारू का सुतावत रही, हैं? जानो कुछ बोल ना पावे, बतुआ ना पावे, एक दूसरे का सुख दुख ना बांट पावे, हैं? ई अलग तो नाई करे चाहत रही, इहे तो नाई अलग करवावत ही। तनी देखी और सुनी का बात है। नहीं मम्मी, हम ना जाबे, ना जाबे, ना जाबे मामा मामी के लगे सूते, हम तोरे लगे सूतब। ऐसे नाई मनबो तू, रुको हम पापा लगे फोन लगाई थे और तोहार शिकायत करी थे, रुक जाओ। हेलो, हमार दुल्हा? हाँ, इतने रात का का फोन लगाए है? कुछ जरूरी बा तबे ना लगाए है। तुम्हें का करे के बाटे? खाली वहाँ बैठा हो, सेटिंग लगाई दियो, करे तो हमन के पड़त बा ना। ये जौन तहार बेटउआ टटउआ बाटे नदीगाड़ा, कहत बा नाई जा मामा मामी के बीच में सूते। अब बताओ, अब यहाँ तक पहुँच गवा गा बा। हाँ, हाँ, बस दो चार दस दिन और बाटी, ओकरे बाद छुट्टी छुट्टा, तलाक के नौबत आई गए। जैसे अपने लोग सोचा गए रहा, कुल वैसे हुअत बाटे। हाँ, खूब झगड़ा लगायन, खूब झगड़ा लगायन। और हाँ, भैया भौजी का एक हम नाई हुए दिहन, दूरी बनाए दिहन, दूरी इनके दोनों जन में। यहाँ तक दूरी बनाए दिहन कि दोनों जने अब छुट्टी छुट्टा करत बाटिन। कुल सेटिंग होई गा बाटे। ई तहार जौन बेटउआ बाटे, कुछ दिन और रही गा बा, इहे कहती जा सोई जा अपने मामी मामी बिचवा में, जानो कोनो बातचीत ना कर पावे, सुलह ना हो पावे उनके सब में, लेकिन ई सुनते नाई बाटे। हाँ, अब ई नाई जानत बाटे ना कि मामी चली जइहें तो फिर मामा कौनो लड़के बच्चे नाहीं हुइहैं तो वारिस हमरे ये बेटउए तो होई। हाँ, हमार अम्मा बापा कुल ही दे दिहैं। हमार भैया एकदम दिल जान से मानत है एका, बहुत मानत है, मोहात है। हाँ, तो कुल ओकरे नाहीं औलाद रही तो आपन औलाद एका मानत है। कुल लिख the property इन्हीं के नावे। ई नाते तो सरियंत अपने लोग रचा गा है, नाहीं हम आवत है वहाँ पे। हाँ, अब माई दादा का परिस्थिति वह समय ठीक नाहीं रहा, तूसे हमार बियाह कराई दीन। हाँ, तब ना हमें ई कुल करे के पड़त बा। अब यह देख लियो, इतना दूर तक पहुँच गए, छुट्टी छुट्टा होए वाला बाटे, कुछ दिन और बचा बा, तो ई तोहार बेटउआ नौटंकी किहे बाटे। जब तो ई नाई जाई, ई नाई जाई तो उनके लोग में बातचीत होई, कोनो सुलह ना होई जाए, हमरे इहे डर लागत है। अच्छा, हमरे दीदी के बेटवा पतोहे के जिंदगी खराब करे वाले और घर उजाड़े वाले इनके घर के बिटिया दामाद हुए। मियन जड़ ये हुए, तब ये नैहरे में खूंटा गाड़े बाटी, हैं? अपन नैहरा ही उजाड़े। दीदी जीजा का तो हमरे आँखी पट्टी बनावे, उनके सबके तो विश्वासे नहीं होई कि हमार बिटिया ऐसे कह सकत ही। और उनके बिटिया उन्हीं के पीछे छुरा घोपत बाटी। बताओ, अपने भाई के जिंदगी बर्बाद करत बाटी, घर उजाड़त ही। ना हम बताइत है, रुक जाओ। हाँ, हाँ, ठीक है, हम फुसला पड़लाई के का भेजत है कैसो। हाँ, ठीक है, रखित है। ए बाबू, पापा तहार कहथिन ना कि तोहरे खातिर खूब बढ़िया के साइकिल खरीद के दिहे, अगर मामा मामी के बीच में कुछ दिन हो जाए के सोए जाबो। जाओ, जाओ हमार लाला, जाओ। आ जाबे अम्मा, ऐसा अम्मा उल्लू बनावे लो तोरा लोग। कतने दिन तक कहत रहो रिमोट कंट्रोल वाला कार देबे, मामा मामी बीच में जाए के सुतबो। और उनका दोनों जन के बोले बतुआए ना दिहो, जागे रात तक। हाँ, मोबाइल देखियो, लेकिन उनका दोनों जन के बोले बतुआए ना दिहो, परेशान कियो। वैसे हम कुल करे ना, लेकिन तो लोग हमें रिमोट कंट्रोल कार नहीं दियो, अब हम नहीं जाबो। कि पक्का तुम्हें दियाबे, पक्का, पक्का दियाबे, हाँ, साइकिल खरीद के, तो फिर तू जाओ गार्डन में साइकिल वाइकिल चलायो मस्त वाला, ठीक? भतार काट भतार और अपना मिलके अपन नैहर उजाड़त बाटी जौन ना, अब तो तोहर हम खाए नहीं, झोंटा पकड़ के तुम्हें घिर्रा के लेके चलत ही तोहरे दादा माई और भैया के लगे। हाँ, तोहर असली रूप ना देखावत ही हम सबके सामने। अरे मौसी, हमार भरवा काहे उखाड़े बाटू, छोड़ा। अब भतार काटी, चुप, चुप्पे रहा तू। अब तुहे बोले के जरूरत नहीं बाटे, अब बोलब हम, आ सुनिउ खाली। दीदी, ए दीदी, पतोहिया, ए पतोहिया। का बा बहिनिया, ई कैसन बिटिया के हमरे घिरा के लेके आए हथा पकड़े? का बा मौसी? ई का होई गए रे बहिनिया तोका? कैसन हमरे बिटिया का हथा पकड़े घिरा के लेके आवत है? हैं? कहूँ तोर कोनो कान तो नहीं भर दिस हमरे बिटिया के खिलाफ? कान तो दीदी तोहरे लोग के तोहर बिटिया भरत रही तोहरे पतोहे के खिलाफ। तोहरहू लोग अपने बहिन बिटिया के बाती में आइ गयो। हाँ भैया हो, तार बहिन ना तोहरे खिलाफ बहुत साजिश रचत रही कि हमार भैवा ना शादीशुदा होए के बावजूद भी कुंवारा के जैसा रहे, कोनो औलाद ना हुआ वका। जानो लास्ट में ना हमरे बेटवा के कुल नावे लिख दियो कोनो प्रॉपर्टी कुल। ई कुल का बोलत बाटू मोटका बहिनी? जौन सुनत है दीदी, जौन सुनत है, तोरे बेटवा का खुशी ना तोरे बिटिया से नाई देखी जात है, ई आपन सुखिया रहत बाटी, आपन। तोहरे बेटवा पतोहे के दूर रखे के लिए तोहर बिटिया ना अपन बेटवा बीच में सुतावत रही। हाँ, 2 महीना होई गे शादी के तोहरे बेटवा के, 2 महीना से सुतत बा दीदी, तुहे नाई मालूम बाटे का? जब भेजत रही, लेकिन ई जात नाई रहा कर बेटउआ, तो जिदियान रही कि जा, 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 मारे दौड़त रही। फिर फोन लगाइस अपने मर्दे लगे कि ई जात नाई बाटे। ई कुल साजिश ना तहार दामाद और तहार बिटिया मिलके करत रहिन कि ऐसे छुट्टी छुट्टा होई जाई, मेहरारू चला जाई, तब बिहान के शादी बियाह भी नाई होई, हमार बेटवा, हमार भाई से रड़ुआ घूमी, लड़के बच्चे नाई होइहैं, लास्ट में फिर हमरे बेटवा और हमन के नावे कुल होई जाई प्रॉपर्टी हमरे दादा माई का। ई नाते कुल खेला खेलत रही तहार बिटिया दामाद। ई कुल का सुनी था दीदी? ई कुल सही है? हाँ, एकदम सही बाटे, जौन भी मौसी कहतिन ना, कुल सही बाटे। लेकिन हम का करी, का करी, ई कुल ना करी तो, हैं? जब हमार शादी बियाह किए रही दादा माई, तो ई घर के माहौल और परिस्थिति इतना नाई रहा कि अच्छे घरे, अमीर घरे हमार शादी करें। जैसे अपना रहीन दलिद्दर दुर्भिक्ष, वैसे हाँ ले गइन हमें दलिद्दर दुर्भिक्ष के घरे पाटि आइन। ना खाए के सुख, ना पहिने के सुख, ना ओढ़े के सुख, ना कौनो चीज के सुख। और मर्द भी हमारे जब हम निठल्ला बाटे। हमरे लोग का तो दिन बहुरा नहीं, लेकिन तू पढ़ लिख के सरकारी नौकरी करे लाग्यो, तोहरे लोग का दिन बहुर गए, धन दौलत प्रॉपर्टी उपटी कुल होई गए। यही नाते, यही नाते हम कुल लेवे चाहत रहन। तोहार शादी तो होई गए, होए तो नहीं देवे चाहत रहन, लेकिन होई गए। लेकिन सोचेन कि चलो अच्छा, होई गए तो होई गए, लेकिन हम छोड़वाई के रहब। ई नाते हम कुल खेला खेलत रहेन कि छुट्टी छुट्टा होई जाए, न तोहरे लाल मेहरारू रही, ना बाल बच्चे होइहैं, फिर प्रॉपर्टी हमरे कुल नावे मिली, हमरे बेटवा का मिली। भौजी कुछ हमें उल्टा सीधा नाहीं बोलत रहिन, लेकिन हम सबका ऐसे दिखाई देत रहिन कि भौजी हमें उल्टा बोली हैं। भैया के नजर से उन्हें हम गिरावत रहन, गिरावत। हाँ, और यहाँ तक भी कह दिए रहन कि छुट्टी छुट्टा हो ही जात इनके सब में, लेकिन ई मौसी का जनी कहाँ से बीच में अड़ंगा पड़ गई। अरे दैया रे दैया, का भय? चोट लग गई? हैं? ऐसे तू हमरे बेटवा से हमरे पतोहिया मरवावत रही, तब नहीं सोचू कि कितना ओकर तकलीफ होत होई, कितना दर्द होत होई, हैं? यहाँ तक तू बिटिया गिर जाबू, हम नहीं जानत रहन। अरे हमार परिस्थिति वह समय नहीं ठीक रहा, तब जैसन रहन तैसे तहार शादी बियाह किया करायन, हैं? लेकिन तब्बो तोहे लोग का सपोर्ट करत रहन ना, हमार बेटवा तुहार कितना सपोर्ट करत रहा, तोहरे सबके यहाँ पे राखे है, हैं? तोहे लड़का का पढ़ावत है, तोहार खर्चा बर्चा देखत है, और का चाही तुहे, हैं? का चाही? अरे दीदी, तोका यह कुल चाहत रहा तो एक बार मुंह तो खोलते, हमसे कहते, हम तोका प्रॉपर्टी पूरा लिख के दे देतन और भी खरीद के तोका दे देतन, लेकिन ते खुश रहते ना तो हमहू खुश रहतन। इतना तोका हम मोहात रहन, अपन भांजे का हम अपन भांजा नहीं, अपन बेटवा समझत रहन बेटवा, लेकिन ते गिर गए दीदी, हमरे नजर से गिर गए ते। तोका यह कुल चाहत रहा तो एक बार ते खाली हमें बताई देते, मुंह खोल देते कि भैया हमें यह चाही, हम तोरे कदमे में कुल रख देतन। निकल जा, इहे लाके निकल जा। तोका हम झोंटवा उखाड़ उखाड़ के लथियार लथियार के मारी, ओसे पहिले तो निकल जा। खुनवा खौलत बाटे हमार तोहरे ऊपर। निकल जा, अपन बोरिया बिस्तर बांध के निकल जा, आइंदा अपन शकल हमें कभो भी देखाऊ ना। शादी में इतना खुश रही, इतना खुश रही, हम तो कही कि हमारी बिटिया कितनी खुश बाटी अपने भाईवा का सदिया में, कितना कूद कूद काम करत बा, कितना नाचत ही कूदत ही, कितनी खुश बाटे। तू इतना नागिन बाटियो, हम नाहीं जानत रहन कि हमरे थरिया म खाबू, हमरे थरिया म छेद करबू। हम अपन बिटिया नाहीं नागिन पालत हई, लेकिन बस बहुत होई गया। अब तुम्हें 1 मिनट अपने घर में नाहीं रह दिया। निकल जाओ, निकल जाओ। अरे अम्मा, हमें माफ कइ दे, हम बहुत शर्मिंदा है। माफी वाफी नाहीं मिली, निकलो, निकलो, ही लागे निकलो, निकलो। इसके बाद हमरे एके औलाद बाटे, हमारे बेटवा खाली, बिटिया हमार मरी गए, निकल जाओ, निकल जाओ ही लागे। ओ देखो, माई मरे बिटिया, बिटिया, बिटिया मरे भतारे काय। हो देखो, इनका सबका धन दौलत प्रॉपर्टी मिल जात है, परिवार नाहीं, भाई इतना मानत महात है, उ कुल नाहीं इन्हें देखान है। अरे तोका दलिद्दरपनवा, तोका इहे कुल चाहत रहा त काहे नहीं बताए, हैं? ते जिंदगी खराब करत रहे, एक दूसरे घर के बिटिया आ रही ओकर, हैं? हमरे बेटवा के जिंदगी खराब करत रही।